नहीं है भैया। लागत है कुल दुपहरिया में ले ले मेहरारू चपका है, सारे निकलत ना है। अरे कोई है भैया? का भैया? अरे हम ई कहत रहे भौजाई। हाँ। तो हम आए रहे सुशीला घर, इहे हो का? नाहीं भैया, ई इनकर घर ना बाटे। कहाँ बा उनके घर? ए, होई वहीं कहीं बस्ती उस्ती में, जा देखा। लेकिन भैया हो। हाँ। का करे तू अन्हाई पूछत है यार? अरे वह यार है समूह बियाह के मतलब ने सर्वे करे आए रहे, उनका नाम हो ने। अच्छा। हाँ। हमरे नाम बा भैया। तोहार नाम हो? हाँ। कैसन नाम हो, तू बतात ना हुआ पर। अरे भैया, हम डराई गए जाना, हम सोचे ना कि उ समोही लोनवा वाला आवत हन, उन्हें डेट पे डेट पहुँचा रहत हन घरा एकदम, तबे हम डराई गए। अच्छा। हाँ। अच्छा, ई बतावा, तोहरे घरे में बहिन बिटिया हइन? नाही भैया, एक ठे छोट ननद रही, बियाह कई दिहे, साल भर होइ गए, और लइकिन कुल अबहीं छोट छोट हैं। हाँ। हाँ, बहिन। सुशीला के उनका नाम लिस्ट में बाटे। सुशीला के हो भैया तब? अरे भैया, का बोलते, बस्तिया में जा, केहू और के बिटिया पतोह के नाम होई, केहू और के पतोह के नाम होई। अरे, तू ई बतावा, सुशीला राम अजोर। ना, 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 तू हम ना हई, तब वही गौवा में बाटन, गौवा में जा। अच्छा। हमरे आदमी के नाम दूसर बाटे। वैसे भौजी बहुत ललन टाप लागत हन तू। ए, का लार चुआवत है? जा तू अपन काम देखा, नती गाड़ू ले जाए के, इतना लार चुए देख तले में। इतना अच्छा खासा हमार मनई बा, और आ हैं लिखा पढ़ी करे ते, आ हैं पटावे भौजी के। इतना सरवा ड्यूटी लगाई देन, का बताई, घामे घामे दौड़े दौड़े सरवा करिया हो जात है। हाँ? रास्ते साफ कर देना। का हो, और बतावा? पैसा भेजे कहा तो पैसा भेजा ओझा जी ने। हमरे देखा का बिटिया है, एक तो उन्हें दुनू मिली कुछ करती नोरती नाई, ठीक नाही। देखा बियाह शादी करे बा, या त नाई बिहान करे के बा, पैसवा कुछ बचाए के रखे रहबा तब न बिटिया के बियाह हम करी। आजकल जानत है 4 लाख 5 लाख बियाह शादी में लागत बा, जौन हो। और जानत है ना, हमरे एक्कै बिटिया बा, हम इतने धूम से शादी करब, इतने धूमधाम से करब, जौने अटी पटीदार सब देख के जर जाए। जरे के मतलब जानत है, गणिये फाट के हेत तरम होइ जाए, समझा? हमें बहुत सब जरावत बा। एके पतोह बाटे, न एक लोटा पानी पूछे के, न खाना पूछे के। वो बेटवा के ऊपर गुमान करे हैं, अब बेटवा के गुजरो अपने पर्स में करे हैं, कौने फेर में हैं, हबड़ाए जिन। चला ठीक बा, पैसा वैसा भेजा जिन, एक मिला त ससुरारी बाटे, मेहरारू लेके पारा बा, आ एक मिला बा टेढ़ा सोझे देते बा, घरे खर्चा चली, पैसा को बचाए के रखे रहा। चला अच्छा ठीक बा, रखा जा, जौन दतुन कैले, बरस कइके चाय पानी पीला, हम बोलाई पतोहिए देखी कहाँ बाटे इहे। का हो अम्मा? का? अरे राम रे राम, जब देखा तब बुढ़ाई दाई ई हाल बा, फोने में लेके चपकी रही है, अब पतोहे के देख के तो गणिये जरिया थी। अच्छा, अपने भतारे से ना बतिया जाई, तोरे बाऊ से बतियावाई। जब बतियाएल हमरे बाऊ से, जैसे लाए बा हमार माई तोहरे भतरक लगाई जी का? हाँ, हाँ, ये का मुँह जी नहीं ठा कर है का? मुँह जी नहीं ठा कर, तो हम मुँह वही लाए बाटे। हाँ, नहीं तोरे मुँह तोर बढ़िया बाटे। तोह से तो निकई बाटे। अच्छा, ये पहले बता, खाना वाना ना मिली? खाए ना हुआ वहीं तक? देहे है खाना तो बनाई के? अरे हम ना देत, और घर में केहू हइये नहीं बा। के बा घर में? तोहर बिटिया कहाँ गई? अब खाना पानी ना दे पौतीन, एक ठे हींग में पानी तो ना डालतीन, तो का खाना ना दे सकतीन? अच्छा, हमरे बिटिया के तो देख के जरत है। देख ले अम्मा, हम जरत उरत ना है देख के, लेकिन उतनी बड़ी पड़िया से होई गई, सहूर गुण ना सिखिया, आज तोहे महतारी के ना देत हईन, जब तोहन सास के कैसे करिहे? उ कहा जाए खाना दे के, हमके बहनी तैयार दे। हाँ, पच्ची हाँ, खिंचबै और करी। जैसे तोहार एक बिटिया बा दू छे, बेटवा बाटे हरदम ओके पोलवत रहत हो, वैसे तो हमरो बिटिया पोलहे है। तो पोलहे हो तो एकर का मतलब है? और खाना ना दे सकती, जैसे पोलहे वैसे मांग के खाई लेवा तोहरे बिटिया ते खेले एक गिलास पानी मांग ले, तोहर बिटिया दे देत है ये नहीं। जब तोहार बिटिया उतनी बड़ी बाटे ना दे, तो हमार बिटिया काहे के दे? जैसे तोहार बिटिया पिरात वैसे हमार बिटिया ना। तो आपन बिटिया अरे लेके राम रे राम। जैसे एक मिली हवा बाटे है, तहसे चोदा जौन है नैहरे में लेके पड़ा बाटे, बेरसत बाटे ये मेहरारू लेके। तो का वही तो हम करबू, चाहत है। संस्कार के असर बा, संस्कार हाँ। जैसन देहे वैसन पैबू। तोहरे माई बाप बड़ा निक सहूर सिखाए हैं ना, नैहरे सीख के आयो, सास से कैसे रहे के कैसे ना, हरदम देखबू तो हरदम लड़त तोहरे रहबू। बिटिया से निके सहूर बा, अगर उनता जइहे सजवे ने, सुबेरवे अइहे, भुलुक्का गावत के टुहुक्का, जानू ना हाँ। आयो। ऐसे हम देखा झगड़ा करे ना आए रही तोसे, लेकिन अगर मांग के खाए ले हो तो का कुछ घटियत का तोहरे बिटिया तू नैहरे चल जातू तो हमार बिटिया ना देते खाना पानी, लड़त हो घट जा। अरे, तोहसे तो मुँह लागा बेकार, बेकार, तोहरे मुँह लागा बेकार बा। आय, तो चली जाई, खोर दे फुबड़वा बड़ा। देखा, हम कहा गई, बस तौर से रहू। जब हमारे बुढ़वा फोन आ जाए, तभी झगड़ा करे चली जाए। हमारे बुढ़वा पतिया में देख नहीं जाते, एक धरती कड़ुआई जाते, एक जब करेजा फाटत। तोहरी हाल बा, जवानी तू कौन कौन करम करे अबू माता? तै ना करे रहती, हमसे लगा जिन कर जानी, हम अपने बुढ़वा जब अपने बुढ़वा बतियाई थे तब एकरे जरन होता है, एकरे जा, तोहरे मुँह में आग लग जाए, जर सुलग जाए, सलाई बार कैसे छुआई दे, भक से बारी जाए, पेट्रोल के बिना। जानू ना, जैसन बाटिन बनी रहे, भगवान बना रहे हैं, दगिए के रची हैं, जैसे मैया वैसे धियवा, ना कहते हैं लोग, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। बुढ़िया छिनार पता नहीं का जानी कहाँ चली गई। हमरे जिम्मे इतना सरसों फैलाई देनी है। एक जे बिटिया रहा है, ये पसेरी खाए के अपन गायब होइ जाए ले। और का कही जाते कि ई बुढ़वा चड्ढी ना जाते, ये तेल ओल पेराई जाते, ये तेल पेराई, ये सब खाए पी चड्ढी, उ कही फैलाई दे है, फेंक देती, वहर चला जाए। आवे बुढ़िया, आवे बुढ़िया, अच्छा ननद रहे, आज बैठे बैठे खाती रहे, और जब करे भइल तो चली गए ससुरे। एक जे जेठान रहा, अलगाई गई है, अपन हम कितना काम करब, कितना करब? हमहू जाते छोड़ ओढ़ के, हमहू जाते घरे बैठब अब अपन। का करब, कितना करब, हमरे कितना जान बाटे, तो वैसे हमार तबीयत खराब बाटे। भौजी, पा लगी। अच्छी तरह भैया, के हया भैया, हम तो चिन्हत ना है तोहे। अरे हम सामूहिक बियाह के तरफ से आए हैं। अच्छा भैया। ऑनलाइन करवा रहे हैं तोहरे घरे। अच्छा भैया, चला, हाँ, छावा चला भैया, चला, चला भैया, छावा। कवन कमवा रहा? अरे तोहार नाम सुशीला है जो हमें? नाही भैया, हमार सुशीला नाम ना, हमार पड़ोसी है सुशीला। पड़ोसी है ना, हाँ। फार्म भरा रहे, उनका शायद बिटिया है, चाहे ननद होए। अच्छा भैया। उहे बियाह करावे को डेटा बाटे, तो उहे आ रहे पूछताछ करे बिना। अच्छा, अच्छा। ते भैया, वो हमरे एक ठे देवर बहू के बियाह हो जाई। अरे, लड़की वाला बात हो, अच्छा। माँ लड़को को तो बात ना हो। अच्छा, ऑनलाइन करा रही है, तब कमो होई। तब रुका, बोलाए देत है, अच्छा। हाँ, बोलाए दे। ठीक है। वैसे तू रहतू वहीं बोलाए दे, तू केहू के भेज दे, तू लड़का उड़का। वैसे तू बहुत लल्लनटाप लागत है। चुप भगवती गाय, नहीं तो हम दूसरे के माल टाल है। अरे, वो बात सही है भौजाई, लेकिन तू ना बोलाए दे, अच्छा जल्दी बोलाए दे, हाँ। कैसे कही जाला, कैसे बोलाए बाबा? तू तो गरमाए लागू हो। नदी गाड़ू ऐसे कहबा ना, तोहार गड़िया पकड़ के कूच दई है, केहू जाने जाना, हमरे मारे कुल देवर है नहीं। अच्छा नाही दीदी बहिनी, हैं? हाँ, ऐसे ही बोल जाता, प्रेम व्यवहार से बोल जाला। अरे का माँ? अच्छे ते भैया। अरे ठीक देखत हो मावा, ये कहतन बड़ी लल्लनटाप लागत हो। पा लगी। देखा, तुम्हें देख लिया ना तो पैलगी करे लागल, नहीं तो हमें लल्लनटाप कहत है। अरे तब बुलाए अपने जो घर की। हम जात है बोलावे ना। हाँ, अच्छा, तू जा बोलावा। हाँ, जात है बोलावे। चला, हम बैठा है, हम बैठा है गाड़िया पर। चला, ठीक है। ए बेटा, ये बैठा तनी बारन तोरे ढील हेर देई ने। इतनी बड़ी हमार का है भौजी? भौजी? का है? आइयो फाटक के। सुबेरे इतना ले दाल बनाए रहू, भात बनाए रहू, सब्जी का भाई कुल दलिया सब्जिया? हम का जानी का है? सुबेरे हम खाली चाय पी के गा है खेते और उधर घूमे टहरे तनी, और का देखा थे खानवे ना आवा, उतना खाना तो सब झम कइने वो बैठी है वैसे अरे तो जा बनाई ले, गोड़ हाथ ना बा, तो दू गोड़ दू हाथ बा, बनाई ले वो तो। तो तू कथा भी दहाऊ, भौजाई के था भी दहाऊ। अरे बनात रहे ना, जब खत्म हुई तो का करी? जब बनाई खाई ले। का जानी कितना बड़ा पेट भर बतावा है, तनी समाऊ को रख दे हो तू ही मसे। हाथ जा बनाई खाई ले, ढेर कर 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 दिन करू जानू ना आए। आए हो बड़ी दिन भर लवंडिया बाजी करी है, लवंडा संग है, लवंडा संग घूमत रही है। आई ना बहन के खाना खत्म हो गया तो आई ना। तू बिना लवंडिया बाजी करे चली आओ हमरे भैया के लगे ना। तू का रहू देखे? नहीं, कुल बताउते रहिन तबे कि का कुल का बताइने, कुल मिला से खुदे रहिन, तोरी ना कुल मिला रहिन, और तोहू कुल मिला के नाई बाटू, तबे तो भकर भकर बोलत हऊ। बहुत बोला जिन, जनते है, देखाते बा कितनी उड़न बात चिराई हऊ तू। अरे, पता कैसे हमरा भैया के टिकी हऊ। तू पहले आपन देखा और हमार राह देखे के। अगर वैसे नहीं होता है, भैया कहीं छोड़ दे लात मार के, जानू ना है। हाँ, हाँ। जाते मन तो ही नहीं त। जाते माई से बताई। हाँ, जा बताई, हमारू खालू तो हो, तोहर मैया। जाते मन भतारे के लुक्की लगाई के चली आई, जानू ना है। हाँ, हाँ, तोहरी की नाही, सास ससुर के कदरे न रहे। हाँ, जौन मारे हम लुक, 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 लुक करे रहबू, आए हो दूसरे भगवान करे ऐसन भौजाई केहू के ना दे, मन कहा मारी कपड़वे फाट जाए। जा, जा, मारू ही अपने भतारे के, हमें ना, हमें मारे आइबू ना, तू अपने माई के मारा जाए, हमें मारबू तो मारा छितराई जाबू ही, जानू ना है, तोहरे एहसास बहुत देखे है लड़की पिटैनी, जानू ना है। हाँ, देख ले, इतना बड़ा इनकर दावा बा। बहिनी, वो समूही वाले आहन, चलबू आर लाइन करत हन। कहाँ आर लाइन ना हो बहिनी। तब का होत है? ऑनलाइन होत हाँ, है। उहे ऑनलाइन करत है। चल, अब से कहाँ बाटे? पढ़े लिखे ना है, हमरे जमाना उहे का बा, बोलावत है। अरे का? ए साहेब, यहाँ आवा, ये बाटी, आवा। अरे बहिनी, घर आया, आई रहन का? हाँ, आवत है। तोहरे घर जाई इतना काहे से, हमरे सास जानबे करतू, हमरे सास के। अरे बहिनी, तोहार ससुर देश के माई बाय। तब भाई, तब हमें तोहार ससुर नंगे देश के माई, तोहसे धीरे से बताए देतई, नाहीं तो हम बताहू नहीं आइत। हाँ, सही कहा तो हम चला कराए तो कैसो चली जाए, नाहीं तो यहीं रहबे करी। अच्छा, ये देखा, आई गए। अरे राम रे राम। बतियाए ला। ई बतावा, तोहार नाम सुशीला हो? हाँ भैया, हमार नाम, हमरा नंदिया के नाम बा। अच्छा। हाँ। तो उनके बोला सकत हो कि नाहीं? हाँ, हाँ, काहे नाहीं? अच्छा, कुल बात छोड़ा, बिहान तो लोगन टाइम से पहुँच जाए 10 बजे, ठीक ना? अच्छा। चार जने जाए का, उससे ज्यादा ना है। अच्छा, अच्छा। हाँ, और ओकरे बाद जवन हो कि टाइम से पहुँच जाया। ऐसे भैया, का काम मिली? का का मिली? हाँ। अरे, बहुत कुछ मिलत है, ठीक ना? बहुत कुछ मिलत है? हाँ। अरे, मतलब, बहुत कुछ, मतलब का? बहुत कुछ में तो बहुत कुछ आइ जात है। एक सेकंड रुका, बता दी, फोन आई हमार। हाँ, फोन आई। हाँ भैया, आई हुई फोन। हाँ, कहाँ, का कहत रहो तू? उहे पूछत रहे, काव काव मिले? देखा, दुई थान गहना मिली। अच्छा। और ओकरे बाद जवन हो कि बर्तन पूरा मिली। ए हाँ? भैया, गहनवा सोने के मिली, गोल्डन के मिली? नहीं भैया, सोने के मिली, कुल चांदी के मिली, ठीक ना? अच्छा, एक मीना मिली और एक पायल मिली, ठीक बा? और ओकरे बाद बर्तन कुल मिली, और जवन हो कि 30-40 हजार रुपया खाते भाई, जवन लड़की हो। अच्छा। और ऐसे चनियो मिले, चनियो में आग लाग बाटे। अगर देखा, अगर जुगाड़ पानी तोहार लाई, अगर कुछ ले देव करबू ना, हाँ, हाँ। तो है बेटा देवाई देव, हैं? अच्छा, अच्छा। बेटा सही बात है भैया, हाँ, ना ले जाइए, घरा काम देई ने। हाँ। हाँ। तो वही सुत्तू। और क्या? ते बतावा तब का करी, बतावा। बिहान आ जाओ टाइम से ना? हाँ, हाँ, जाते अपने सास के बुलाई और बतियाई ले, लिए चलिए। हाँ। हाँ। अच्छा ठीक हो भौजाई, हम जात हई। हाँ, हाँ। जा भैया, जा। और हमारा ध्यान दू ने। हाँ, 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 चलो ठीक, तो आप फुल एकदम ध्यान रहे, जा। कमीशनवा जो नहीं ने, हाँ। 10% हमार रही, ठीक ने? अच्छा, अच्छा, चलो ठीक है। हाँ। हाँ, वैसे बढ़ाई देवाई देवा तो कमीशनो जो तोहार रही ना, बढ़ी जाए। अरे बढ़ाई का, जैसे लागे हमरे घरे का बतिया बढ़ाई दे दे। अरे घरे के ना बा, इतना जने कुकरा था तो बढ़ाई ना दे देबा। जाए अपने घरे दीदी, उठा ले जाए जाए। जाए। अरे बहिन, तू जानबू ना, जाए दा। अपने घरे में मामन उठा हाँ, ई तो है, ये है, दे दे। हाँ। वही में से धई लूहू, गहना में दुई ठे मिली, धई लूहू, के अरे, तोहे पता बा, हमार सास जवन कंटाइन, हमार मंगी में के को बरवन अरे, कह दू ना मिला हो। हाँ। बताई दू, ऐसे कह दू ना मिलल रहा। ओइसे बहिन, पता न अपने सास से कहा, पता न मनिहे कि ना मनिहे। अरे करी, तोहार ससुर बड़ी लोभिन बाय। हाँ, कइ ले। अच्छा, जा, हाँ, जा, पूछ ला, बोला ला नंदी। तोहार एतकी आवे, ओक मन ना कहत बा का? चला, आउ त बड़ा मन उन कहत बा का हो? हाँ? जानत है ना, तोहार यहाँ 2 साल होइ गया त तोहार आवे ओक मन नाई कहत बा। जानत है ना, तोहार बिना के नीक नाई लागत। हाँ? अरे राम रे राम, एकदम जवानी उबाल मारत बा तोहार बुढ़ाई दे, संभरत नाई बा। अच्छा, ओरे से पप्पी दे दे, चुम्मा दे दे, त राखी दे, तब बतावत है। अरे राम रे राम, ई त एकदम I love you. बलबलान बाटू। जैसे लाग हमने से। अरे, ये तो हम पतोहिया बाटे, ई जब बतियाइले त ऐसे आइके बीच में टांग लड़ावत। अच्छा, तू रखा, हम तोसी बाद बतियाई। I love you. अरे राम रे राम, एकदम छिनार है, छिनार। जवानी में तू का करत रहबू? बुढ़ाई दा एकदम नरक मचाए देहु, नरक। ये कुल अच्छा, बिटिया चलो, बेटवा का असर चल, पड़त अच्छा, है। ठीक बा हो, बाद में बतियाई थे, ई आई के हरामजादी हरदम टांग टांग लड़ाए रहा। चुम्मा लेत हैं, चुम्मा चाटी करे हैं। ये मन का झोकरा था, चाबी दे। ये ऐसे सहुरो सिखाए हो बिटिया के। खिनाई जात का? जब अपने भतारे से बतियाई, कौनो लोग बिटिहनी से कमाई का हम? अरे, कौनो लिमिट हो तो बतियाए भी देख, हमहू सबे बतियाई दे, ऐसे ना बा कि एकदम आरा फार न बिटिया देखाए, न पतोह देखाए, जौने मन आवे भक्क से बोले, चुम्मा चाटी समन में करत हो। कम बोल, का कौनो काम करे? कम बोल, कम बोलते है, ऐसे हम आए हैं, हाँ, समूही बियाह वाले आए हैं, जानू अम्मा हो। हम अपने बिटिया के समोही वाले बियाह हम ना कराइब। का कहू है, समोही बियाह हम ना कराइबू? नहीं। अरे, तोहाई का पता, उहै ना कहा बा, देहाती भुच न जाना कुछ। अकल उकल तो बा ना। तो बताओ, हमरे अकल ना हो तो बता, तोहरे अकल होई। अम्मा, अम्मा, दुई थान गहना मिले, 1 लाख रुपया मिले, हाँ। बेड मसहरी मिले, हाँ। जानू ना, इतना कुल सामानो मिलत बा। अरे, तो हम सुने रहे अपन 5 लाख रुपया मिलत है। हाँ, तो उहे चल के बतियाइ लहू। ओइसे अगर कइले उ ठीके रही, उहे मान ले ऐसे होई जाई टेम्परवारी, घरे लिया रूम धूम से कई उठी बियाह। अच्छा, ये पहले बता, त लड़कवा देखे है? अरे, इतने निक के बाटिन, कौनो से बियाह करवाई उठे, इतना छुटुआ साँड़ कुल घूमत है। देखो, आ रहरिया में गई बा लैट्रिन करे। अब ओके बोला तू। ए बेटी, ए, ए, निशा, इहाँ बा। और छड़ियन के नहीं। ए, हमार माई हगहुम दुसुआर करे, का जानी का चिल्लात बाटे। का हा? बोलावा, ओइसे होई जाई ठीके रे, छुटुआ साँड़ भराती ने नहूँ। अरे। का छुटुआ साँड़ भरातिन? देख माई, एन्हे समझा ले, हरदम हमरे मुँह अरे, थकना हवा टिप्पो मुँह में चाप देबू का? ये अपने भौजी के मुँह में डाल लेती। है। तो हाँ, बलबलाना उन्हें डाल ला एक डिब्बा, एकदम ठंडा हो जाए। पीछे पीछे चली आओ, जैसे लगत हम भाग जात रहे। का हो माई, का चिल्लात रही? अरे, उ समूही वाला बियाह करे कहत है। चुप रहो, हम समूही लमूही विवाह हरगिज ना करब। जा भिखरियन की नाईं हुई है, थोड़ थाड़ सामान पाई जाबे, नाम दुनिया भर तू तो एकदम तोहरे हिले त बा नोट ने, हमार भतरा कमात बा त नोट हिलाई हिलाई देत बा। आए हो बड़ी अरे बहिनी, इनकर भतार आज के होई गे, कल के हमार भाई, सब दिन हमार भाई, आज आइ गए, काल्हि के लवाते। अरे तू जा तू कहिया, भतार बनाई ले जा तू जल्दी, हमार जीव छूटल। ई ना तोहरे बाबू बतियात रहे, तवन बतियावे ना दी। हाँ, जा तू आई है, ये ऐसे माई हम समूहिक विवाह ना करब। ये तक कह लेती बिट्टी ने। हम ना करब, तहूँ लालच में पड़ी गई अब। अरे सुन। वो देख, गरीबे बिदा सरकार चलाए बा, गरीबे बिदा। अमीरो अगर जाए के करिए त का मतलब बा? गरीब लोग खातिर सरकार बनाए बा, जेकरे कुछ ना आटा तो एकदम बहुत बड़वार सही कहा था बिटिया। तब कौन अकेले बाटी, अब इतना करे जम भारी हो गई। ना करी तब कतई बिया के नाम मत ली। अरे राम रे राम, अगर हमार कहा ना मानू ने, अपने भतारी के 1 रुपया ना देवे दे, एक मतलब बही बने, हमहू चली जाब, लई बही जा देश परदेश, और जब तक एकर बियाह न करबू तब तक आइब न मुँह देखावे। हाँ, जैसे उ भतार के लेके निवास हम बाटे। हाँ, ई चुम्मा चाटी दुनो जने तोहू करू, इलू उलू नहू करिए, दुनो जने। देखा, लाज नहीं लागत होई। तै उठा पटक जाती काहे नहीं? जाए तो ओकरे मुँहे पर जिंदा मुँहे लागल बा। पटक पाते, तोहई पटक दा। बहुत ज्यादा बोल।